का रे, इतना देर से लखत ही, तोन्हन का करते है? कब से लखत ही तैयार होई के, हैं? आवत न जात जाबे जल्दी। का रे मोटकी, ए मोटकी, अरे जल्दी आवा, नहीं बारिश होई लागत, कैसे होए, जल्दी आवा। इन्हन के सुनात नाहीं न ज्यादा लागत है। मैं चिल्लाब ना तो मैं जाए दुइ तमाचा कनवा के नीचे लगाब तब सुनी। मेहररुअन के जौन सजब है ना, ई बहुत बेकार चीज है। पता है ना, एक आज इतना देर लगावत हैं सजे भी न जाने, इनका से बियाह होइ जाता है। का हो, काहे बिना चिल्लाता इतना, मुंह फाड़ता? तोहिन सब एक देखत है, बहुत तैयार होती है जैसे जाती है ससुरे, हैं? अरे चला तनी के जल्दी से लौटे के हाल जल्दी, जेका सजे चाहिए उतना ही सजत बा, तोहिन सब सजे पड़ी है। तो का करी, तनी के कपड़ा लत्ता न पहनी, क्रीम पाउडर न लगाई, ऐसन चली चली, मुसहरिन की नाई, तोहरी की नाई। का रे, हम मुसहर दिखाते ही, हैं? तोरी के नाई चार ठी पीछे भागत ही हमरे, समझियो? वो तो दिखात बाटे कि तोरे पीछे भागत है। अच्छा चल, ज्यादा बकवास जिन कर। कहाँ गइन उन्हन ललकी दखनैया रे, कहाँ गइन? उन्हनो सजत हैं, का करते हैं, सजे हैं तई हैं आराम से। अब हमरे गुस्सा जिन लगवाओ, बताइ देते ही। इतना टाइम नाहीं हमरे पास जाए होई के। इतना करे, जल्दी जल्दी करा, जल्दी चला, जल्दी आवे का है हमका। बस तो ई कलुआ के चक्कर में हम परेशान ही। कलुआ हमसे कहे हमार बियाह कराई दे, बियाह कराई दे। हम सोचते वो बियाह कराई दे। और वही साला पीछे अभी तक सज के आई नाहीं। पता नहीं का क्रीम पाउडर लगावत बा। अरे जिज्जी, हमहू आई के तैयार होई के आई के। का रे, तै अकेले आए? उन्हन कहाँ गए? उन्हन बुलाओ जल्दी। उन्हन सब सजत हैं, तैयार होई के हैं, बस आवत ही हैं। देखत है हमरे ऊपर गरमाता है। बतावा, हमार कौन गलती है? हम तो तैयार पहले से खड़ी है। अरे वो सुखऊ कहाँ गए हो, सुखऊ? तैयार होता है बड़े जने, उन्हन तैयार होता है। चला जा, मुँह आई गे, चला। और सजले हो तू, काहे जल्दी चली आओ? का करी बड़े जने, अब तैयार होन जनते यहाँ टाइम लागत है। थोड़ा क्रीम पाउडर लगात रहे, हमके चलते अपने बेटौना के एक लड़कियाँ देख लेत फुलगनिया का, तो थोड़ा अच्छे से जाए चाहिए ना। अरे तो अपने सुखऊ को बुलावा, सुखऊ का करत हैं? आवत हैं ना, हो जैकेट वैकेट पहनत हैं, आवत हैं। और कलुआ का करता है? अब इन्हें भी बारात थोड़ी जात बाटे जो इतना सजता है। बहुत जल्दी होगा। चला बड़का पप्पा, मऊ आएंगे, जल्दी चला। ससुर के नाती इतना लेट कई देहा, हाँ? बताओ कब से हम खड़ा होके इंतजार करते तोरे सारे, तोरे खातिर तो हम लड़की देखे जाते फुलगनिया के बियाह कराई दी तोहार, ससुर तू ही लेट करता। नहीं बड़का पप्पा, तनी कपड़ा उपड़ा पहनत रहे, बाल झाड़त रहे, हमके तनी अच्छे से जाई ना। तोरे पप्पा किधर गए, उन्हों तो बोलउबे या अकेले चलबे? अरे पप्पा हो, आवा जल्दी। अरे बेटवा, आई गे, तनिक सबर करा, आवत ही। हो, तैयार हो गए गया, चला फिर। हाँ, अबहीं की आवत है, का करत रहे इतना देर, देर लगावत रहे? नाही हो, तनिक ये कपड़ा उपड़ा प्रेस करत रहे, जैकेट पहनत रहे, हमके आराम से टकाटक होई चली। चला, आ गया ना, तब चला, ज्यादा देर जिन करा, चला। हाँ, चला बड़की अम्मा, चला। इन्हन इतना देर से हमका इंतजार करवावत हन, आवत रहन देखवरियन, बड़ा टाइम लगाए देहन, इनका मार के मैं लौटाई थी, हम आवे दे। अरे सब जने आइ जात गए कि अबे और केउ बाटे? अरे मेन आदमी तो हमार पीछे रहि गवा, दुल्हावा, वो कहाँ गवा? बड़की अम्मा, आइ गए हम। चला, सब जने आए तो गया, ऐसा लागत जना बरतिया लेके चला आया आ जाए। अरे, ई तो अबे हमार परिवार वही आटे, घर ही आटे, अबे तो हमार बरतिया तो पूरा गौना आए। चुप, दहिजरक पूत। अबे लड़की देखे ना, सेट ना बे बरात, पहले तो सोच ले। कलुआ आजकल ना बहुत ज्यादा टिपिर टिपिर बोले लागा है। चलत जा, आइ गया तो बैठत जात जा। कहाँ बैठी अम्मा, बताओ, कहाँ बैठी? अरे जहाँ खड़ी है वहीं बैठा। अब चली तोरे हियाँ लाए कुर्सी लेके, हम लगे तीन ठे कुर्सिये बाटे, हमका पता ही नहीं रहा इतना जने आवत हैं। का अम्मा, ही नीचे बैठोबो? बतावा, हम सब इतना दूर से आए नीचे बैठे खातिर? अरे ललका काकी, बैठ जा, का बात है, कोनो दिक्कत नहीं है, बैठ जा। चला बेटवा, तू कहत हा तो बैठ जाते, तोरे ससुरारी मा आई बाटी, बैठ जाते। तब अम्मा बतावा, का हाल चाल बा, आजकल का चलत है? सब ठीक है, बीतत बा अच्छे से, सब खेती बाड़ी चल जात बा अच्छे से। तब अम्मा लड़किया देखावा, बुलावा, देख लीन जाए। बुलावे से पहले हमका ई बतावा, लड़कवा करत है का? अम्मा, अबे लड़कवा कुछ करत ना है, मगर आगे बियाह के बात करे हो, आराम से खइहे कमइहे, टेंशन जिन लेव कर तू। कैसे मान लेई? अबहीं जब करत ना है, बियाह के बाद कैसे करिहीं? अबे जिम्मेदारी नहीं ना, बियाह के बाद तो बहुत बड़ी जिम्मेदारी आई जाए, तब कैसे करिहीं? अम्मा, तू काहे चिंता करती है? हम प्यार करी थे फुलगनिया से, हम ओका अच्छे से रख लेबे, खुश रख लेबे, ओका टेंशन जिन ले तू। प्यार किया तो डरना क्या, प्यार है तो हिम्मत है। चुप दहिजरा पूत, तै काहे बीच में बोलत है, हम सब बात करते हैं ना। कलुआ बे, तू ज्यादा बोल मत, चुपचाप शांत बैठ। बियाह करे का ना, शांति से बैठ। तब अम्मा बतावा, आगे का कीन जाए? एक काम करा, फुलगनिया बुलावा, पहले देखा वो का कहत है। अच्छा रुका, बुलावत है। ए फुलगनिया, फुलगनिया। हाँ अम्मा, बोला। फुलगनिया, ई बताओ, कलुआ तो एको पैसा कमात ना अबे, और अपने बड़का पप्पा के पैसा से काम चलावत है, कैसे बियाह करी बताओ? हम तो ई बियाह ना करब, जब तक ई कमाए ना तब तक हम बियाह ना करब। अरे अम्मा, हम कमाबे, बियाह तो हमार कराई दे पहले, तब हम कमाब ना। बेटवा, जब तक तू कमाबे ना तब तक हम बियाह ना कराउब तोहार। अम्मा, बियाह कराए दे हमार कलुआ से। देखो अम्मा, फुलगनियो कहती है बियाह कराए दे। मगर बेटवा, हम ना कराउब जब तक तू कमाबे ना। अम्मा, बियाह ना करउबो ना, हम दूसरे लड़की पटाए लेब फिर, का बताए देते। देख फुलगनिया, अगर तोरे अम्मा बियाह ना करेंगे ना, तो हम दूसरे लड़की पटाए बियाह कर लेब, बताए देते, तो ऐसे वैसे रह जाबो फिर। कलुआ दहिजरा पूत, तोका रोके रहे ना जिन बोले, हम सबका ये घात ले आया ही। तोरे समझ में ना आवत बा? तोका चल, तोका घरे बताई थी हम। जा, जा तू सबे, बियाह ना होए, जब तक कलुआ कमाए ना लागे तब तक बियाह ना कराउब। जा। चला पप्पा, चला बड़का पप्पा, चला, हम बियाह ना करब फुलगनिया से, हमका नाहीं करे का बियाह हुआ, जा। का अम्मा, उनका सबेर लौटाए दो। हमार बियाह न करबो का? कराउब बिटिया, तोर बियाह कलुए से कराउब, मगर जब तक कमाए न लागे तब तक न कराउब। हाँ अम्मा, चला तू तो बहुत अच्छी हो, हम इंतजार कर लेबे, जब कलुआ कमाए लगे तबे बियाह करब।